अरे भैया दौड़ा हो, दौड़ा भैया, दौड़ा। ठीक है, बसकोट है भैया, आग लग गई भैया, दौड़ा। अरे दौड़ सारे, कारण में दौड़, कारण बसकोट है, आग लग गई। दौड़ भैया, दौड़, कारण बसकोट है, आग लग गई। अरे दौड़े भैया, कारण बसकोट है। हाँ भैया, ये लाग, कहाँ लाग, बताओ ना, कहाँ लाग, बताओ। कहाँ ये लाग बा? भैया, आग कतौ ना लाग बा। हमार कुछ ही विचार ना, सोचे हुए बहाना बना ली के ओके। एकदम पगला ये क्या, हम जानी कहाँ आग लग गई है। चली अबे कुछ ये आज हम बेचब पूरी कुची। पूरी न बेचाए तो तीन चार ठे पक्का बेचब हम। आज ई गाँव भला बाटी, ई गाँव तीन चार कुची पक्का बेच के रहब। ओही के बहाने के सढ़ुआइन देखे, सेट कर ले वापस शादी। सेट होई गई, अच्छे ही रहे। हाँ, और वह बिरवा झुराई जाए पानी बिनु, पानी बिनु, भौजी झुराई जाए भैया बिनु, एह भैया बिनु। ओहो, और वह बिरवा झुराई जाए पानी बिनु, पानी बिनु, कुछ जने झुराई जाए मेहरारू बिनु, मेहरारू बिनु। साला बड़ी गर्मी भी का है, हालत खराब कर देत बा रस के गोड़े में। रस के गोड़ देते, ओके बाद जाते घरे, ओके बाद संझा गोड़ब। बहुत गर्मी बे। अस्थमा और वो भी रोज झुराई जात बा, कुछ समझ ना आवत बा। पानी दवाई न परे। चली हम आऊ, बाकी बाद में गोड़ब। कोची ले ला, कोची। ऐसे सिर्फ हाथे से बाहर सकते हैं, गोड़े से ना बाहर सकते हैं। कोची ले लिया, कोची। कोची ले लिया, कोची। कोची ले लिया, कोची। नया ब्रांड, ब्रांड कोची। अरे साले की, इतना प्रेम से चलात चलात हमार गटई सुखाई गया। काव करी अब हम? सब मिली घर में ऐसे बैठे बाटेन, जैसे बाहर निकल जाई, करिए हो जाई। और हमरे एक मेहरारू है, जौन हमें खेद रहा सड़क नाई, जा कोची बेचे, जा कोची बेचे। हे भगवान, का बताई ला, थोड़ा हम छाहा ले ली। माँ कोची उची बेचाते नहीं ना, का करी जैसे माँ कोची बेचाए। हाँ, आइडिया। पीछे बसकोट बा, तो चल्ला कि बसकोटे में आग लग गई। तो सब दरगबे कहीं ना कुछ देख ली, लेक तो परबे करे। हाँ। अरे भैया दौड़ा हो, दौड़ा भैया, दौड़ा। ठीक है, बसकोट है भैया, आग लग गई भैया, दौड़ा। अरे दौड़ सारे, कारण में दौड़, कारण बसकोट है, आग लग गई। दौड़ भैया, दौड़, कारण बसकोट है, आग लग गई। अरे दौड़े भैया, कारण बसकोट है। हाँ भैया, ये लाग, कहाँ लाग, बताओ ना, कहाँ लाग, बताओ। कहाँ ये लाग बा? भैया, आग कतौ ना लाग बा। हमार कुछ ही विचार ना, सोचे हुए बहाना बना ली के ओके। एकदम पगला ये क्या, हम जानी कहाँ आग लग गई है। भाई रुका है, रुका, कहाँ जात है यार, हमार कुछ ही ले जाबे। अच्छा लावा। ये बस देखा। ए भाई, ये रुका, रुका। का हुआ है? बोला। आवत ही। अब उनका देखे के चला गए ने। कैसे रुकाया है? यार भैया, मैं कुछ ही लेता है, कम से कम हमका पैसे तो दे देते हैं। कितना पैसे? लेके हम ले ली। एकदम पगलई है का? का बा? यार, हम सब इतना मेहनत से बनाई कोची उची, कम से कम ओकर तो हमें एक आध रुपये तो दे देबे सही से। अच्छा बताओ, कैसे है ई? 100 रुपये के एक कोची। कब से 100 रुपये होइगी? जब से बियान तब से। ले खोला ना, बतावा। इनका देखा हो, हमहिन के लेव कहत रोवात हुआ है, न लेत का करबे? यार भैया, अरे गोड़े के दे दे, हम भिखारी के दे दे, हमें मेहरारू मारे दे दे, कुछ ये पैसो दे दे, हमारे कुछ ही लेके। चला ठीक बा, सही से रेट बताओ कितना है? 20 रुपये। ले। निपुर ये भगवती गाड़ू। इनका देखा, रोज रोज बेचत हैं। एक पागल पा रहे हैं। चलिए, हम अब।